बहुतै सतावे सासुरानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुतै सतावे सासुरानी, बलम नौकरानी लगाई दा। रोज रोज भेजे हमके पनिया भरन को, रोज रोज भेजे हमके पनिया भरन को, उंगली में पड़ गए निशानी, बलम नौकरानी लगाई दा। उंगली में पड़ गए निशानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुतै सतावे सासुरानी, बलम नौकरानी लगाई दा। हाँ? देखो भाई, हमरे बजट मा तो नौकरानी लगावे भर का व्यवस्था नाई बाटे। कहा आई तो टुल्लू पंप लगवा देई, नल लगवा देई, जौने वजह से तुहका पानी भरे दूरे ना जाए के पड़ी, घर ही पानी भर लेहो तू। अब और बताओ का करी? अब नौकरानी तो हम ना लगवाए पाई भाई, हमरे बजट मा ना बाटे उ चीज। अरे ए जी, सुना ना, खाली खाली वही ले नाई बाटे, और बताइत बाटे कवन कवन चीज हम्मे चाही, कवन कवन कमी बाटे, काहे खातिर हम कही थे नौकरानी लगाई दा। अजी बहुतै सतावे सासुरानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुतै सतावे सासुरानी, बलम नौकरानी लगाई दा। रोज रोज भेजे हमके कंडा पाथन को, रोज रोज भेजे हमके गोबर सानन को, हथवा में लाग जाई गंदा, बलम नौकरानी लगाई दा। हथवा में लाग जाए गंदा, बलम नौकरानी लगाई दा। यह लियो, अब इहो एक कमी होई गई, तुहें कंडो पाथे में समस्या होत बाटे, गोबरवो पाथे में तुहें दिक्कत होत बाटे। तो भाई देखो, नौकरानी तो ना हम लगाए पाइब, कहो तो गैस चूल्हा लइके चला जाई और ओकरे बाद हम ई स्टोव उस्टोव लइके चला जाई, कहो तो जानी पाई है, लेकिन तो हम नौकरानी ना लगाए पाइब बाऊ, एका बता दीत बा। ए हाँ, 4-4 हजार कहूँ दे देबो नौकरानी कहिया तो तू घट जाबो, बिलाई जाबो, यह मेर से कहत बाटे हो। गैसवा महिया जैसा नाई लागी वतना कुल्ले, जौन मेर का तू बोलत बतियात हो। अरे यार मोटका, गैसवा महिया ई एक्के दाई लागी 3-4 हजार रुपया, और नौकरानी रखबी तो हर महीना में 5-6 हजार रुपया वका दिए के पड़ी, जानी पाई बाटे। अरे हाँ, हाँ, बहुत 4-5-6 हजार रुपया दिए के ही तू बिलाई जाबो। तोहरे एक ठो धिया बैठी है समनवा, तनिको भर नाई सोचत बाटी कि हाँ कुछ काम बूत सीख लेई, कुछ काम बूत करे रही, ताकि अपने घरा जाए के बाद हमरे महतारी बाप कहिया ई वरहन न सुने के मिले, वरहन न पहुँचावे हमरे घरा वाले। लेकिन नहीं, इन्हें का करे, का करे कौनो काम सीखिहैं, का करे कौनो कार्य सीखिहैं, कुछ ना सीखत बाटी है। ए देखो मोटका, हमरे बिटिया के ऊपर तू उंगली ना उठाई, ठीक है? बिटिया हमार रानी है, रानी एकदम सना, जहाँ जाई तहाँ रानी बन के रही। ऐसन वैसन घरे नाई ब्याही बेका, ठीक बाटे? ऐसन वैसन घरे, ऐसन घरे ब्याही ना कि जहाँ ई ओका एक ठो त्रिन नाई उठावे पड़ी, त्रिन, समझ पाई बाटे? लियो सुनो, सुनो और काव कहित बाटे हम, और लियो सुनो तू। बहुते सतावे सासुरानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुते सतावे सासुरानी, बलम नौकरानी लगाई दा। रोज रोज भेजे हमके चारा कटन को, रोज रोज भेजे हमके चारा कटन को, उंगली में पड़ गए निशानी, बलम नौकरानी लगाई दा। उंगली में पड़ गए निशानी, बलम नौकरानी लगाई दा। आहो दादा, तुहें काव बतावे, तुहें कुल कमवे से परेशानी बाटे, कुछ करा नाई चाहत बाटी, तब्बे तू कहत बाटी नौकरानी लगाई दा। अरे, ई इतना कुल शरीरिया तहार मोटाई गा है, चले खातिर तरसत बाटिउ। अरे, थोड़ा काम बूत कई लिया करो, नाई जान पाइबू, तू 2 साल बाद ही चले नाई, उठे खातिर तरसबू, उठे खातिर। बहुत नौकरानी, नौकरानी लगाए हयू। अरे ये पापा, इनके आँखी महिया हम खरकित है, हम कुछ काम वाम नाई करित ना, और तू करहू नाई दियत हो, यही बदे ही इनका छाती फाटत है अम्मा कहिया। अरे महतारी हुआ तब ही इनसे ही देखा नाई जात है, हम बैठी रही थे तो। अरे बुजराऊ, महतारी हुई तब यही मेर कहिया सोची था, यही मेर का चिंता करी था, ठीक है? नाई वही नैहरवा जाबू ही, चार बात चार फटकार सबके सुनबू, तो फोन लगा के कहबू, "हे अम्मा, हम्मा यह मेर के बोलत है, हे पापा, हम्मा यह मेर के बोलत है।" सब जने यह मेर के यही नाटक करबू हुआ। अब वही कई लियो, काम बूत सीख लियो, तो रही लिए ठीक रही, जानी पाई बाटे, यही वजह कही थे। देखो मोटका, आज के बाद ही हमरे बिटिया के ऊपर ना तू जबान ना हुमासियो कि ये का करो, वो का करो। अरे अपने बिटिया का हम आज तक का कौनो काम नाई करे दिहन, तो का अब करे देबे? और एकर शादी ब्याह के ना तू टेंशन ना लियो, ऐसन रिश्ता, ऐसन घर ढूंढब ना कि जहाँ ई एका सलाखे बैठा रखिया, सराफे पहिया। का हो मोटका, खाली है गाना बजना होई का? और कौनो काम बूत तोहे नहीं देखात बाटे, और कुछ नहीं करे का सूझत बाटे? लइके बैठ गए बाटे हारमोनिया खाली खाल और गावत बाटे गाना। अरे काम काज कइले कुछ, समझ पाई बाटे, काम काज कइले कुछ काम। तोहू कहिया कहित बाटे, बिटिया जवान होन जात बाटे, एकर रिश्ता उश्ता कहूँ हेरबो, शादी ब्याह कहूँ लगवइबो, कब तक बैठी रहिए घरा महिया? जुग जमाना ये मेर का चलत बाटे, जनते बाटू, केहू केहू भी कुछ उंगली उठा सकत है। शादी रिश्ता जल्दी से नहीं हेरो, लगाओ रिश्ता कहूँ जल्दी। देखो अम्मा, यह मेर कहिया ई हम हबहबाए कहिया और जल्दीबाजी में हिया आए कहिया ई अपने बिटियवा कहिया कहूँ भी लइके जाके नाई भाट देबे। या तो हमार बिटियवा बतावे कि हाँ, हम्मे ई लड़िका पसंद है, हम्मे यह बियाह शादी करे के बाटे, जानी पाई बाटे, नाहीं तो हमरे मन के लड़िका मिली, हमरे मनपसंद के लड़िका मिली कि जौन हमरे घर परिवार वालन के, हमरे बिटिया का समझी, ओकरे साथे रिश्ता जोड़ अपने बिटिया के, समझ पाई बाटे। ऐसे कहूँ भी लइके जाके नाहीं ढकेल देबे, जौन मेर का तोर सब बोलता हो, जौन मेर का तोर सब अकतान बाटे हो। अरे गाँव जवार वाले कुछ भी करे, उनसे का लिए दे के बाटे हम्मे? हमार घर परिवार, हमार लड़कन बच्चन, हमार मेहरारू लड़कन खुश रहे, उ हम्मे चाही, ठीक बाटे। दुनिया जवार का सोचत बाटे, हम्मे ओकरे बारे में नाहीं देखे के बा। हाँ, तो जिंदगिया भर बैठाए रहो ही, तोहरे मनपसंद का लड़का तो नाहीं मिली हम्मे लागत है, जौन मेर का तू ढूंढत बाटे हो। और बिटिया के मनपसंद से शादी करिहैं, बिटिया कही जहाँ तहाँ बियाह शादी करिहैं। अरे नाक कटाई देबो का गाँव जवार महिया, सब जने थुकिहैं, कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहबो, अगर बिटिया के पसंद से शादी करबो तो। ऐसन काव लाग जी हमरे मुँहा में अम्मा, अगर हमार बिटिया ई अपने मनपसंद से शादी कैली तो? अरे वो खुश रही तो अपने सब खुश रहब ना। गाँव जवार वाले तो वैसे देखे जरत हैं, ओकर का करबो? बस खाली खाल मुँहा पे यहाँ आके मीठ मीठ बोलत है, पीठ पीछे गरियावते रहत है। और तू मोटका, तू घर में बैठे रहत दिन कई दिन, अरे कौनो कुछ काम बूत सिखाई दियो। अतनी बड़ी होई गई बाटी, सयान होई गई, अब इनके खाना नाहीं बनावे के आवत है, खाली खाल चाह छोड़ दियो तो और कुछ नाहीं बनाए पौती है। काव दइहैं अपने घरा बनइहैं, काव देखइहैं अपने सास ससुर कहिया कि हाँ हमरे माई दादा, हमरे माई बाप ई सिखाए बाटे हैं, काव देखइहैं ये? हम काव कही, काव कही अम्मा, जब इनके बाप इन्हें बुढ़वा बैठाए हैं, कुछ नाहीं करे देते, कुछ बोलो ही, कुछ डांटो ही, तो तुरंत हम्मे चिल्ला के रख लिया था, तो काव कही हम और इन्हें, काव कही, तुही बताओ तो। सीधे कहा था कि हमार बिटिया जाई जहाँ तहाँ रानी बन के रही, यक्को काम नाहीं करे के पड़ी ओका, सलाखे बैठा के रखिहैं, सलाखे पहिया सब जने। देखित बाटे कौन ऐसन घर मिल जात है जौन इनका रानी बनाए के रखिहैं, कौनो काम बूत नाहीं करे दिहैं। अरे हाँ, हाँ, बिना काम बूत करिए ना, रानी नाहीं नौकरानी बनाए के रखिहैं सबका सब जने। चार फटकार, चार बोली, चार गारी सुनिहैं ना, तब पता लागी वही। लगइहैं रोए गाए कहिया फोन माई के लगे कि माई हम ऐसे बोलत हम ऐसे कहत बाटे, ई कहिया ऊ कहिया, तब देखा वही लगे बहुत रानी बनावे वाला है ये। तोहरे सबका इतना तकलीफ काहे बाटे? हमसे एका बताओ तो, चाहे हम काम बूत करी, चाहे ना करी, हमें चाहे रानी बनाए के रखा, हमरे घर वाले चाहे ना रखे, ओसे का करे के बाटे तोहरे सबका? हाँ, ई बताओ, हम नाई तोहरे लोग के पास फोन करब, नाई वरहन देब कि हम यही मेर कहत हैं, वही मेर कहत हैं। अपन हम कौनो मेर से बिताई लेब, ठीक है, लेकिन यही मेर कहिया बोली बिसरी हमें ना सुनाओ कि ऐसन मेर बोलबो, वैसन मेर बोलबो। वाह बिटिया वाह, आज तो तै जवाब दिहे, बहुत कायदे के जवाब दिहे। इहे चाहत रहे ये लोग, इहे चाहत रहे। जवन तुम मूड़े बैठाए हो बेटवा ना, एक दिन जाने रहो तुही झंखबो, तोहरे कपारे पहिया आए कहिया कुल गिरी, तब वही लागे ना, एका जाने रहो ना तुमसे हंसत बनी, ना तुमसे रोवत बनी, जौन मेर का तुम मूड़े पे चढ़ाए बाटे उन्हें। अबही नाई तुह देखात बाटे, देखाई, देखाई, रुको कुछ दिन। अरे ए अम्मा, जब देखाई ना, तब देखा जाई। अबही तो नाई देखात बाटे ना, अबही चलत बाटे तब सब सही ना, चलाई दियो। अरे ए अम्मा, वनसे ना बतुआ, वनसे नाई बतुआए पाइबू तू। उनके बातें बहुत आवत है, उनसे क्यों ना मुँह से नाई बतुआए पाई, मुँह से, एका जान लियो। ठीक है, ठीक है, अबही नाई देखाई इनके। जब धक्का में गिरिहैं, धक्का में पड़िहैं ना, तब्बे पता चली, ऐसे नाई पता चली उन्हें। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है, वहू को प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख पावें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।